मिस्त्री, तनी जल्दी करा यार, बियाह परा है हमरे, तू ही लगाए यार। अरे यार, जल्दी करते हैं। 6 महीना पर हो लागत है, बियाह दीजिए तो बने हमारे घर। नहीं, नहीं, जल्दी बनी, जल्दी। हाँ, जल्दी बनावा। बनावा। ए! का? जानता हो? हाँ। मिस्त्री के साथे तलियाए दे, अब हमहू जावा करब। करे तो चली जाबे मिस्त्री के साथे, तो हम का करब? पागल हटा, जाल बांधे बरे हम जाबे। अच्छा, जाल बांधे बिने जाबू तू? हाँ, कमुआ रहे, अगर वो लेवा तो नहीं, हमहू बताए देवा करी है। तो मिस्त्री के रुपये देबे, इनका जाल बांधे के लग जाबे तो। अरे यार, हम लेडीज के रखबे ना करी। ले। अरे रखत ना कहती, काम करब तोहरे साथे भैया। मतलब कमाए खियावे बरे ना कहत है, चला हमका ले चला कमाए खियावा। हाँ। हाँ। तो चला फिर। ठीक है, डरवा ले बताया, जलिया हम बांध ली थे। ठीक है, ठीक है। चला अब की तो कर लिया चला। ठीक है, फिर चली जाबे। दोनों परानी के? ए, हियाँ रही हैं, चूल्हा बर्तन करी हैं। अच्छा, अच्छा। हम चल, हम तोरे साथे चली चलब। ठीक है, ठीक है। खाना बनाए रहे आओ तो। खाना? हाँ। खाना हम बनाऊ? आऊ बनाऊ कि तो बने जाऊ? अरे एक दाईं बने जा, मान ला संजोग थकी रहबे त। संजोग थकी रहबू तो जना हम बैठा रहब हियाँ। तुम भैंसिए जिया यहाँ चाहते। अरे गोबर पानी करे के बाद समैया जौन बचे, आलू आलू बैठा के निकोले रहे, भरता मीज ले होए, दोनों परानी खा ले होए। अच्छा, भरता रोज खाबू? का करब हम? जय दिन कामे जाबू। अब कामे लगातार जाब हम। तोरे कमाई में जनाते नहीं ना, का करी? का करी? तबो ना जनाए, तू कमाए लगबू तबो। नहीं जनाए। पैसा केहू नहीं पूरा भवा आज तक। चाहे जितना दे करे आवत है। का बताई? खाए लिया ढेर नौटंकी जिन करा। अब आई हम दाना दूना पाउब ना, जौन आगे गोहूँ सोहूँ रहा दराए रहे है, अब खाए लो तोरे मन का कोई रही नहीं ना। ए मम्मी। का भा? ये के फोन आवत है? के के आटे? पता ना है। हेलो, हाँ भैया, नाही सही चलम, मजाक ना करत ही। बाग में से मरवावत के भैंसी का। नाही कमुआ चलबे, मजाक ना करत ही, बहुत जानता है परेशानी है, सारा घरे खर्चा देखे के है, तेरहा भुलानी है हमारे। अच्छा ए भैया, जैसे एक आध दुई लेबर और पकड़ लेई, तू एडजस्ट कर लेबे। ठीक है, ठीक है, जात ही अपने देवरनियों के लगी फिर, उन्हों के लिया लेत ही। चल हाँ, तीन लेबर हो जी, हो जी, हमरे लगे तीन लेबर, कौनो दिक्कत ना है ना। हाँ भैया रखा, ठीक है, हम समय से आई जाब वही 8 बजे से कम लगौबे। ठीक है, हम तोहरे लगे मान के चला 7:30 बजे आई जाब। ठीक है भैया रखा, ठीक। हाँ रखा। मम्मी, हमहू चलब। कहाँ बिटिया, मेला देखे ना जाए के है? अरे हमहू काम करब, हमहू पैसा मिले, हम कपड़ा लेबै। ए बिटिया, हुआँ मसाला ढोवे के होए, ईंटा ढोवे के होए, मसाला मिलवे के होए, ये सब करे के होए। हम कइ लेबै। हाँ, वैसे देखा, हमरे बराबर होइ गया, हम मजूरिया पूरा देक चाही। हम पूरा लेबो करबै। असल में उनका लेबरौ नाहीं मिलता है, और कहत रहेन कि मेहरारू हम रखबै नाहीं करित लेबर में, मुला लेबरै नाहीं मिलता है। अब सो कहत हैं तीन लेबर का जरूरत ये है, एक ही तू हो जाए कि चाची के जाई है नहीं। सही रही। जाती फिर तैयार होए। तैयार होबू, नवा कपड़ा जिन पहिरू, बारात देखे ना जात गया, पुरान कपड़ा पहिर लिया। ठीक है, जाती पुरान कपड़ा पहिर। हमहू पुरान साड़ी पहिर ली, नहीं सड़िया हो जाए नास। जाई चाची तोहरे कहे आई, तो जाई जौन अटे फिर आई कपड़ा बदली, फिर चली जाई। हमहू जाई कहे आई, कमाए आई। बतावा, ई छेड़ी ऐसे दोब देत हैं, आपस सब छेड़ी मोटवावत हैं, ई नाहीं देखत हैं दूसरे के खेती नास होइ जाए। तो कम घरे हेरत है बहिन, हियाँ आके बैठी बाटू। केथा बिना घरे हेरत बाटू, फिर कुछ खंगी के का? देखा, फालतू जिन बोला करा, जानती है कि नहीं? अपने कामे से ना आई, तोरे फायदा के मारे आए, तो तू जौन अटे हमका कहत या मांगे आए हैं। आए हमार कौन फायदा भैया, खेते खेते तू हमका हेरत ये है। काम तलिया यही लेबराना करबू मिस्त्री के साथे? काहे न करब, करब भैया। हाँ, तो काम तीन लेबर के जरूरत है, कहे न कि लेत आवा। मुला का का करे के होए? का करे खोए, ये सीमेंट, मसाला देखो, ईंटा देखो, जाल वाल बांध लेत हो? नाहीं, जाल ना बांध पाए, मुला हम चाहली वाली पे न चढ़ पाउब, नहीं पता लाग चाहली टूट जाए। चला, चाहली तू जिन चढ़ू, हाँ, मजे के मोटवारो वहाँ। ऐसे एक दाईं बांस के सीढ़ी चढ़त रहे ना, बसवा के सीढ़ी टूट गई, फिर हमरे बहुत डर लागत ऊपर चढ़े उढ़े में। तोका जेसीबी से उठा के बैठा देइहैं तो सन्ना सही रहे देवलिया पे। अरे बड़ा मनई रहिहैं, वहाँ हँसिहैं। चला रहा दे, हाँ, जेसीबी खर्चा लागे, रहा दे तू, चला के जान तोहरे लायक कौनो काम है, मसाला वसाला देबे करबू। हाँ, छोट मोट वैसे कइ पाउब, ढोए ओए ले, मुला चढ़े उतरे वाला काम ना कइ पाउब। चला ठीक है, हमहू जात ही कपड़ा लत्ता बदल ले, फिर आवत ही चली जाए। हमहू चली बदल ली? नाही, तू जी बदल, तोहार पुरानी है, एक आधे कितना दिन हमका निकारे न भवा। चला ठीक है, जा बदल ले, फिर हमहू जाई। हाँ। रोटी ओटी बने खाई ली। हाँ, रोटी ओटी बने, टिफिन लेहे चलू। कै बजे चलेगी? ए भगवान, 8 बजे काम लाग जे, कहेन हमरे घरे 7:30 बजे हम कहे पहुँच जाब तोरी घरे। चला ठीक है, चली बिटिया के अपने बताए देई। हाँ, बिटिया के लिया चलो, हम अपन बिटिया लिया चलते, तीन लेबर के जरूरत है ना। चला ठीक है, कह दी जल्दी जल्दी बिट्टी खाना बनाई ले। हाँ, ठीक है। ए बिट्टी, हाँ। अबे तू अंगुआतिन बाटू? अबे हाँ, वहाँ पे करत तो है कैसे? अबे बतावा, उहो पीढ़ा लइके बैठी बाटू। जल्दी जल्दी चूल्हा सैंत ला, हमका रच के सब्जी परेठा बनाए दा, तोरे बड़की अम्मी काम हेरे बाटिन, उ जाबे। कामे में कुछ जिन जा, हम कुछ कहे ना पाउबे। काहे ना कह पाउबू? हमका कोचिंग जाए के। अरे जल्दी बनाई दे, तब 10 बजे कोचिंग में जाबू ना, हमका 8 बजे जाए के बा। रहे दे तू काम करे का। अब फीस रोज मांगबू, खर्चा रोज तो कसबे के लागत रहे, कतौ पेन आ, कतौ कुछ आ, पापा तोरे भेजत बाटेन। जाते कम से कम तोहार सबे खर्चवा तो होइ जाए। अब एक महीना के फीसो बाकी बा, जल्दी जल्दी कर ले बिटिया, उठ जा, ले आ एक सैंत ले आ। अरे भैया, अबे लौटबे ना भइन, कहिन लइके आवत ही बरस, पता नहीं कब लइके अइहीं। का जनी कौने मुद्दत के ईंटा मंगाए लेहे हैं, बिहिम हमारे तो समझ में नहीं आवत है। मुला पैसो उतना देइहैं बिना कुछ करे। का कर दिया खाली बैठ के? अरे बिट्टी, बरसवा त लखत ही। ले पकड़ा। ई दू दू ठी का हुए? शरीर के हिसाबे देत ही, दोनों हाथे से करा। इटवा का दतवा से पकड़ब? पकड़ तू ना दतवे से का, लेकिन आए हा तब काम कराइन पड़े। एका तो काहे बिना पहिले इटवा मंगवा लू, जब बनवे को तबे मंगाउते, कह दे तू अपने पापा। तू हमका ढेर के कानून जिन बतावा, ठीक है? जौन काम करे आए हा ओका करा। ई ससुरी देखत है, ई छूटबो करे। हाँ, तो जब कराइन ना आए होते, जाए काम करे, तू रेता ढोआ। हमरे और ढोवत ही है, जो ना रहीन पातर के एक जनी। हम रेता न ढोए पाऊ। तू रेता न ढोए पाऊ, तो ऐसे धीरे धीरे ओका करउबू, जल्दी जल्दी हाथ चलावा। बिट्टी, हम एक हाथे रगड़ पाऊ। इतनी बड़ी शरीर ले कह चली आओ, जब एक हाथे कम कर पाऊबू तो। का करी, एक हाथे सीटवा पकड़ब, नहीं गिर गिर परत बा। गिर गिर परत बा, ना कह पावत हुआ, एक जा हुआ ईटा और रेता द्या मिस्त्री के लगे। ना, ये मिस्त्री के लगे ना जाब। उ का जनी कैसे दहिजरक नाती एक आँखी दबाई के लखा था। हाँ, बहुत नीक है ये यार तू। अब एक आँखी दबाई के लखा था। और चाहे नीक होए, चाहे ना होए, ओ का कहते न, चाहली पैसो चढ़ी न पाओ। काहे ना चढ़ पाओ? आए है ये काम करे, लेबराना करे तो करा। नाही, हम ये बैठे बैठे हमका ईंटवा भाल बाटे। नहीं पता लग टूट गए। ईंटा 1 घंटा में छूटे। बहुत कहियाना यहाँ एका तो का ताजा ताजा मंगाए करवावे के रहन है। तू हियाँ लेबराना करे आया है, सिर्फ लेबराना करे, ठीक है? ज्यादा हमको बताओ जिन कब मंगावे थे, कब ना मंगावे थे। हे बिट्टी, जा ले त आवा पानी पियाई दे। अबे दुई ठी आई तो छोड़ाई ना, पानी पहले चाहिए इनका। नाश्ता वास्ता बनवा दू। नाश्ता वास्ता तो का कुछ ना बनाओ, ज्यादा पानी लग चलिए। हे बिट्टी, कचालू होए चुरवाए दे रे। बिना खाए ही थोड़ी को रगड़वाए, जौन सोचत हैं कि ऐसे रगड़ जाऊ। का करे, कैसे आराम आराम से रगड़ब। अबे कई ईंटा छोड़ाऊ तू? वाह देखा, उतना छोड़ाए, इतना ही छोड़ाए। लेकिन तू बहुत धीमे काम कर बाटू। बिट्टी देखा था, सब अंगुरी के रेशा चट जाता है। इतना बचपन में जलजीरा चाटे रहे, इतना चटा रहन। हाँ, रेशा ओसा चट जाबे करे, जब लेबराना करे आया तो का इतना रहन करे। आया ढंग के करा फटाफट, ठीक है? लावा पनिया। ले पकड़। कब से कहे, अबहीं लेके निकरी हैं। तो लेके तो आए ही। ऐसे पी बिट्टी पनिया? और कैसे पिवइया बाटू? और कुछ ना लाओ, गुड़ बिस्कुट तोरे ना रहा? नहीं, गुड़ बिस्कुट खाए लायक तू हइये, कमवे ना कर दिया है। अरे भैया, तो का इतना बड़ा तू महल फनाए दे बाटू, जो तोरे पानी पिए के मजदूरन के न होए। तो पिए के पनिया देत ही हम ढंग के, तू ईंटे करवतिया है, का बहुत बड़ा काम कर दिया? ई हमसे न लिलाए भैया, छूछे है ना, ले ले जा। ले जा, जा तोरे बिस्कुट ना आए एक पैकेट। और फटाफट से हाथ चलावा। ठीक है, चलावत ही जा, न पानी दाना नहीं दे के हाथे फटाफट चलावे। बड़ा मिर्चुक मनई है भैया, लागत है नून चाट के पानी पिए वाला मनई है इन्हें सभी। एक किरोरा बिस्कुटो नहीं ले आए पाई। ऐसे मोबाइलो नहीं लेके आए, सहूरो ना आया है देखे के। भगवान सोचत होइहैं, अखियाँ तो मूंद जाती है। चली देखी पतरका कह दी, अब चले घरे। एकर रगड़त रगड़त हमार जीव भी आई गया। और जूनी मन कहे तो आऊ, नहीं ना आऊ।